हेलो भैया, अरे हेलो दीदी, अरे हेलो भाई लोग, हेलो चाचा, अरे सबको तहे दिल से प्रणाम करते ही भैया। जे जे हमार वीडियो देखत हैं, वीडियो को लाइक करा करें, शेयर करा करें, कमेंट करा करें और प्यारा प्यारा आशीर्वाद दिया करें। तो भैया, हम धर्मेंद्र अवधी कॉमेडी, तो आप लोग को हम एक बतावे चाहते ही कि आजकल केउ केउ को ना चाहते हैं केउ आगे बढ़े। आजकल केउ केउ को ना चाहते हैं आगे बढ़े, बाकी सब आपन आपन किस्मत कर्म कमाही से होत है। अगर किस्मत आपके सही राह पे चलत बाटे तो बिल्कुल डटा रहें और कोशिश करत रहें, ना कि केउ कहा माने, सुने सबके, करें अपने मर्जी के। और सोशल मीडिया पे वायरल होए बिना बहुत मेहनत करे के पड़त है। यह बिना कि हम सब मर्द जात ही, बहुत अश्लील वीडियो बनावे कोनो उचित ना लागत, और ना अश्लील बनाए ही वीडियो ना बनाउब। फिलहाल ठीक है, जैसन चलता है चैनल चलाए ही, लेकिन आप सबके आशीर्वाद प्यार दुलार रहे तो सब एक ना एक दिन आगे बढ़िहें। और रही बात कि भैया, अरे हमरे टीम में रहे वाले कुणाल दुई सॉन्ग निकाले ने, थोड़ा आप सब अपन प्यार दुलार आशीर्वाद दें। और जबकि ओमन हमहू काम करे ही, और तीसरा नंबर हो सके भगवान चाहे रही हैं तो हमरो सॉन्ग आवे वाला बाटे बहुत जल्दी, और आप सब अपन सपोर्ट दीजिए। और रही बात कि थोड़ा हम सब बिजी रही थी काम धाम में, और भाई कमाएंगे नहीं तो खाएंगे का? तो कामो करब जरूरी बाटे, इहो में जुटा रहब जरूरी बाटे, लेकिन फिलहाल दूसरे तीसरे दिन या एक्के दो दिन में वीडियो अपलोड कइ देइत है जल्दीबाजी में। और वीडियो बनावे के तो बहुत बहुत मन करत है, लेकिन रीज़न का है कि वीडियो कैसे शूट कर पाउब? अब सवेरे 7 बजे शूटिंग लगाए देइत है, 8:30, 9 बजे तक शूटिंग करी, ओकर बाद जल्दीबाजी में खाना खाए, फिर अपने ड्यूटी चला जाइत है। फिर शाम के हुआं से थका माना आइत है, 7-8 बज जात घरे आवत। फिर जौन वीडियो शूटिंग भर तो ओकर एडिटिंग करी थी, एडिट करत करत 12-1 बज जात है। 12-1 बजे के बाद नींद आई जात है, फिर सुबेरे सोए के उठे, फिर वही 1-2 घंटा शूटिंग करे। तो भैया रे, मेहनत बहुत करे के पड़त वीडियो में, और वीडियो में मेहनत इतनी करे के पड़त है कि आदमी लोग के लागत है कि वीडियो बहुत जल्दी बन जात है, इतना जल्दी बना के चढ़ाए देत हैं। ऐसा कुछ ना है ना, वीडियो बनावे में इतनी मेहनत लागत है, इतना समय विलम्ब होत है कि हम आप लोग का का बताई। वीडियो बनावा, एडिट करा, वीडियो को अपलोड करा, पता लाग नेट खत्म बा, अब फलाना होइ गया, ढिमाका होइ गया, बहुत सारी जिम्मेदारी रहत है। सोशल मीडिया पे काम करे बिना भैया बहुत जिम्मेदारी रहत है, और जिम्मेदारी हमसे काफ़ी दिन से समझत ही, लेकिन रीज़न का बाटे कि जैसे जिम्मेदारी तो समझते ही, और घरुक जिम्मेदारी, घरुक जिम्मेदारी ई तो ना है कि बड़ा घर के बेटवा ही रोज वीडियो बना के रोज शूट करके डाल देई। हम लोग गरीबे परिवार से ही, तो आप लोग सपोर्ट करा करें, हो सकत हो तो लाइक शेयर कमेंट जरूर करा करें भैया। और एक बात जान ला कि जो जो हमका सपोर्ट करी हैं, सबके हम रोज डेली हम देखी थी कि के के हमका लाइक करे बा, के के कमेंट करे बाटे और के के आशीर्वाद देत बाटे, हम सब डेली देखत रहित है। और सपोर्ट करे वाले जितना हमारे ऑडियंस अहाँ, सबसे हम ये कहा चाहित है कि आज हमका सपोर्ट करे रहबा तो कल के दिन हमहू जानत रहब कि वो आदमी हमका सपोर्ट करे बाटे। और सपोर्ट करे के नतीजा हम सबके दिए जाए। और मेन चीज़ का है कि सपोर्ट देहे रही हैं तो हमहू सोचब कि हाँ भाई ठीक है, आप सब कबो मिले ही हैं तो बहुत बड़े घरे से तो ही ना हम। और रही बात कि ठीक है, ऐसे चलता है भैया, सपोर्ट आप सब बनाए रहा करें। यह बिना कि हमहू से गरीबे परिवार से ही दिन भर काम करी थी, तब सकून से दो रोटी मिलत है। और हम ई ना चाहित कि काम ना करी। देखा, काम ना करब तो सोशल मीडिया पे काम ना होइ पाए। यह बिना कि सबसे चीज़ पैसा होत बड़ा, पैसा सबसे बड़ा चीज़ होत है। जब कमाब ना तो खाब का, और जब खाब ना तो आवाज़ कहाँ से निकली? तो सब कुछ देख के चले के पड़त है। अब बहुत सारे कहेन कि बहुत सारे लोग कहत "अरे यार, वीडियो देखे वाले से ज़्यादा तो वीडियो बनावे वाले होइ गया हैं।" अरे, बनावे वाले होइ गया हैं, ठीक है, अच्छी बात है, सबके आपन आपन किस्मत कर्म कमाई आटे। कहेन कर्म ही पूजा है, पूजा ही कर्म। यदि जैसा आप कर्म करोगे, वैसा ही फल मिलेगा भैया। तो हम यही कहा चाहित कि वीडियो बनावे वाले मान लो 5-10 लाख करोड़ होइ गया हैं, तो उही में से देखाऊ वाले तो बाटेन। आजकल तो वीडियो बनावे वाले अपने चैनल पे ध्यान दिहें, लेकिन जब उनका कौनो वीडियो अच्छा लग जात है, जब उनका कौनो वीडियो अगर आपका अच्छा लग गा, तो ओका जरूर देखबे, और वही पे प्यार दुलार मिल गया, तो वही वीडियो वायरल होइ गया। ऐसा कौनो कहे वाली बात ना कि भैया वीडियो बनावे वाले से या वीडियो देखे वाले से ज़्यादा होइ गया बनावे वाले, तो ऐसा कुछ ना है ना। वीडियो एक ऐसा प्लेटफॉर्म आटे, ई चाहे तो आदमी के चाहे जितना आगे तक लइ जा सकत है। वीडियो एक ऐसा प्लेटफॉर्म है, सोशल मीडिया पर काम करने वाले व्यक्ति एक न एक दिन जरूर वायरल होते हैं। वही ठान के हमने रखा है कि हमको भी वायरल होना है। यदि सपोर्ट तो मिल ही रहा है, सपोर्ट हम लोग को बराबर मिलता है, लेकिन हम लोग को वीडियो समय से जा नहीं पाता है। वीडियो ना जाने का रीज़न यही होता है हमारा कि हम लोग दिन भर वही, बताएँ तो आपसे कितना बार बताएँ, दिन भर वही काम ही में बिजी रहते हैं। और हम एक्चुअली हम प्लम्बर का ठेकेदार हैं, तो प्लम्बरिंग काम करते हैं। तो उसमें अभी दीपावली का त्यौहार चल रहा है, तो उसमें थोड़ा बिजी चल रहे हैं, क्योंकि काम ज़्यादा आ जाता है, तो इसके लिए वीडियो कम हो जाता है। फ़िलहाल कोशिश करेंगे, वीडियो हम आपके लिए हमेशा लाते रहेंगे। और रही बात कि ऐसा कोई जो भी व्यक्ति हो वीडियो बनाने वाले, हम उनको तहे दिल से प्रणाम करते हैं कि भैया, वीडियो आप बनाते हो तो रेगुलर वीडियो बनाइए और डालते रहिए, एक ना एक दिन मंजिल आपको हासिल मिलेगी, ऐसा बात नहीं है। अगर यदि आपको कुछ कहता है कोई व्यक्ति कि आप वीडियो ना बनाएं, वीडियो बनाने वाले, वीडियो देखने वाले ज़्यादा वीडियो बनाने लगे हैं, तो वीडियो देखने वाले ज़्यादा बनाने लगे हैं, उनसे हमको क्या लेना देना है? आप अपना काम करते रहिए, आप अपना काम करते रहिए, किसी के बात पे आप बिल्कुल ध्यान मत दीजिए। ध्यान दीजिए उसी जगह पे, जिस जगह पे आपको कोई कामयाबी हासिल करने के लिए बता रहे हैं, उस पे ध्यान दीजिए, ना कि आपको कोई बुरा बताता जाए, आप उसको मानते जाओ, ऐसा कोई बात नहीं है ना। हाँ, एक बात हम ये कहना चाहते हैं कि अगर आपको कोई सपोर्ट नहीं करता है, अगर आपको कोई सपोर्ट नहीं करता है, तो कोई बात नहीं है, लेकिन आप रेगुलर काम करते रहिए। अगर हो सकता है आपको एक दो वीडियो अच्छा लग जाए उस आदमी को या सारे ऑडियंस को, तो आप देखिए, वीडियो बनाने का मतलब ये होता है कि अगर आपका कोई वीडियो एक वायरल जा रहा है, तो आदमी के निगाह में आ जाएगा कि हाँ, इसका प्रोफाइल हम खोल के चेक कर लेते हैं कि इसका वीडियो कैसा बनता है। हो सकता है वो सारी वीडियो देख जाए। अगर उसने सारी वीडियो देख लिया, लाइक नहीं दिया, कमेंट नहीं दिया, तो उससे कोई फ़र्क नहीं पड़ता है। लाइक कमेंट से कोई फ़र्क नहीं पड़ता, आपको व्यूज का मायने रखता है ना। फ़िलहाल लाइक कमेंट का भी डिमांड होता है, ऐसी बात नहीं है। और रही बात कि आप लोग से हमारा निवेदन है कि वीडियो बनाते हो तो बनाते रहिए, किसी के ऊपर ध्यान मत दीजिए। ये तो नगरी है, इस नगरी में कोई किसी का होता नहीं है, इस नगरी में कोई किसी का होता नहीं है। सभी लोग सोचते हैं कि अगर ये छप्पर के नीचे है, ये व्यक्ति छप्पर के नीचे है, तो छप्पर के नीचे रहे, ना कि आरसीसी लेंटर के नीचे रहे। भैया नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव सबको, बाय।